यतना बड़ा धोखा हम कब्बो सोचबे नाई किहन रहा। रिश्तेदार के नाव पे कलंक है। अरे तो फुफ्फा पानी बिना तरसाई दीहे कल्लू तुहका। अरे का भय कल्लू? अरे यार घिसियावन, हमरे साथे धोखा होई गए। कैसा धोखा हो? हमरे फुफ्फा का तू तो जनते हो केतना कंजूस हैं। अरे बहुतई ज्यादा, भगवान कसम दिया बाती सीधा और पिसान लइके हेरे लागो ना तो नाई मिलिहैं यतना कंजूस मनई। वैसे का भवा है? अरे का बताई यार, दुपहरे मा हम आधा घंटा सोई गयन। कहियो सोवत नाई रहन, लेकिन आज आँख लाग गए हमार। और जब जागन देखते भरे मा झुराई गयन, भगवान कसम। का भवा रहा? अरे भैया, जब हमार आँख खुला तब हम देखेन। काव देखेव यार? अरे भैया, हुआँ तरबूज के छिलका परा रहा, केरा के छिलका परा रहा, आम के छिलका परा रहा। आधा घंटा सोई काव गयन, धोखा होई गए हमरे साथे। बताओ, ऐसे करे के चाही? बहुत गलत हुआ कल्लू तोहरे साथे। अरे तो हमहू कम नाई है, हमार नाव है कल्लू। हमहू एआई से फोटो एडिट कइके बुआ का देखाई दियब कि इनके केहू से चक्कर चलत है। फिर हुई दूनो जन मा घम्मी घम्मा। का रे कलुआ, तई है करे आए है, हम कुल सुन लिहन है तुअर। तै हमरे दूनो जन मा मार करावे आए है। हिया काम कर, तै आजे चला जा हमरे घर से। अरे बुआ, ऐसन ना करो, गोड़वा धइली तोहार। छोड़, छोड़, तै गोड़ छोड़ हमार। ऐसे, ऐसे तै अपने मम्मी के गोड़ धरे के बहाने वनके पायल चोराई लिहे रहे। हम्मे बतावत रहिन मम्मी तोरे। अरे तो बुआ, वनके गलती नाई है, जब्बे पैसा मांगी थे तब्बे कहा थी, अबहीं वही दिना दिहे रहेन। अब वन्हे के बतावे कि एक साल से ज्यादा होई गए। और रही बात आम के छिलका, तरबूज के छिलका और केरा के छिलका, तो बगलिया वाली नेताइन भौजी लाई रही, दई गई रही, कहिन कि लियो अपने भैंसिया का खवाई दिहु। तुहका यतनो विश्वास नाई है हमरेन पा। अरे तो बुआ, बतावे के रहा। हम का जानी यतना छुअट सोच के हौ तू। वैसे बुआ, कहाँ गए फुफ्फा, देखाई नाई परते? गा है गोड़ा कौनो काम से। हेलमेट हई नाई वनके, और चला जात है इतना दूर दूर। कई बार कहन कि लई लियो, लई लियो, लेकिन नाही, नाई मनते। बताओ, मनई अपने मोबाइल मा बैक कवर और ग्लास लगाए फिट रही हैं, यतना सेफ्टी दी है अपने मोबाइल का, लेकिन कहूँ आवे जाए खरती हेलमेट नाई ली है। मोबाइल ना फूटे इनके, मूड़ भले फूट जाए। तो बुआ हो, फोनवा कई दियो फुफ्फा का, आवे लगिहैं तो 1 लीटर वाला स्प्राइट ले अइहैं। तुहू हौ कल्लू एकदम बौरहा। ऊ काहे बुआ? अरे स्प्राइट स्प्राइट बहुत नुकसान करत है, नाई पिए के चाही ई कुल। तो गर्मी बहुत है बुआ, कहि दिहो कच्चा नारियल लिहे अइहैं, ओकर पानी पी लेबै। ऊ तो नाई नुकसान करी ना, ऊ हुअत है एकदम नेचुरल, वहमा कौनो मिलावट, कौनो साइड इफेक्ट नाई हुअत है। अरे हाँ, स्प्राइट आवत 40 रुपया के, ऊ आई 80 के बस। अरे नाही, इतना नुकसान नाई करी जितना सोचत है मनई। स्प्राइटिये मंगाई दीत है, नीक रही। होशियारी उहो कल्लू से। बुआ, भले हमार नाव कलुआ है, लेकिन पूरा गांव हमार दीवाना है। बहुत मानत है हम्मे गांव वाले। ऊ का है कल्लू? ऊ का है ना बुआ, मोबाइल मा हम देख के बताए दिहन कि कल बारिश होई, और कल सहिए मा बारिश होई गए। अब गांव वाले कहत हैं कलुआ जरूर कौनो भगवान के अवतार हुए। बहुत मानत हैं गांव वाले। खाली तोरे घर ही तोर कौनो इज्जत नाई है। सही कहत ही बुआ, तुहसे काव छिपावे क है। जैसे बार के बदले बर्तन मिलत है, गौवा मा आवत है बहुत मिला, वन्हे बार दियो तो वे बर्तन दियत है। अगर लड़िका के बदले बर्तन मिलतइ ना तो हमरे घर वाले बर्तन खरती हम्मे बेच ढरते। यतना फालतू हई हम सबके नजर में। सब चिल्लर हैं एक नंबर के। जैसे नेतिया है वही लोगन के, वैसे बरकतियो है। हम्मे कबो 10 रुपया देतिन नाई तो उनके सबके कबो 10 रुपया रहतो नाई। जैसे ये लोग के सोच है वैसे वही लोग हइयो हैं। कलुआ, तोरे नसीबिया खराब है। हमरेन के सात पुश्त बहुत अमीर रहे, तहीं आठवीं पुश्त मा पैदा होइ गए। ओहो, हमरे किस्मतिया खराब है। हे भगवान, कौने गलती के सजा दियत हो हम्मे? कल्लू जानबूझ के तो गलती करिहै नाई, भूल चूक मा भई गलती के इतनी बड़ी सजा काहे दियत हो? अरे, पैदा करे के रहा तो राजा महाराजा के घरे भले ना, लेकिन ऐसा घरे पैदा किहे होतेउ कि 200-400 बीघा जमीन अउ गाड़ी फॉर्च्यूनर होतइ तउ नीक रहा। सभे तो गेम खेलते हैं, तुहूँ खेल गयो प्रभु। ए भइया, 10-20 साल पहिले सुविधा कम अउ सुकून ज्यादा रहत रहा, अउ अब सुविधा ज्यादा अउ सुकून कम है। तो सुकून अउ आराम रुपया अउ पैसा मा नाई है, एका जान लिहेउ। हाँ, सही कहत हो बुआ।